हेलो। अरे, अम्मा पापा बनात है, खाना खाई लिया हुआ है ना, कहाँ बैठी हो? अब अत्ती रात होई गई, 10 बजे वाले हैं। अब तो हमका बताइए कि रात होई गई कि दिन होई गए, हैं? चुपचाप खाई के और सब जन लेटे जाओ। हमका जे बजे मन होई, जे बजे उबे, समझ गए हो? ज्यादा हमका नानी बने कोशिश ना करो। तुमका उते का, खाली दुई रोटी बनाए लेतू, घर में चौका बासन कर लेतू। बाहर का आवत, कतनी मेहनत, कैसे बातचीत करे पर, कतनी मेहनत से पैसा आवत, तुमसे मतलब है? तुमका पता है कुछ? बस वह घर के कामन में यहाँ खाली बस तुमका दिमाग लागत है। बार बार हमका फोन करे के जरूरत नहीं ना। का भे रे पतोहिया, का कहिस बेटवा? अरे सासू अम्मा, वही कहा थी कि हमका लौटे में यहाँ टेम लाग जाए, सब जन खा पिया, उनके कहूँ अपन जौन है कि पार्टी वार्टी है, नेवता है, तो वहीं खाई के आई है। कहा तो रहे कि वो ना हो ना, बप्पा अम्मा हमसे कह दियो खाए पिए, सब जने खा पियो। ये बेटवा तो और कहीं टाइम से रोज घरे आई जावा करो, और घर परिवार के महतारी बाप के साथे मिल के पतोहिया साथे खा लिया थे। का जानी काहे सुनता ही नहीं ना। अरे बूढ़ा, थोड़ा वही का डांट धपक के रखा करो, कर्री धरो थोड़ा। का कर्री धरी बनवारी के बाबू, तुमका ना कहे के चाही? अरे खा तो जाओ, निकारे दई तब उनका मना मनाओ। हाँ, नहीं तो हमहू सब जने तो है ना, हमारे पंचन के साथे खाए लिया कि बेटवा बिना ना खाइयो, बेटवा के मुँह हाथू पतोहिया का नहीं। अरे पतोहिया, असल बात तो यह है कि हम बेटवा का नहीं बनाए थे, हम तोरिन खातिन कही थे। काहे कि हमार बेटवा जब तक खाना नहीं खाते, जब तक तोय नहीं खाते, यही खातिन हम बेटवा का बनाए कि हमार पतोहिया तो साथे में पंचन के खा लिया खाना पीना, यही बहाने। बेटवा होते, बेटवा अपन एक किनारे हमें पंचन के साथे खाए लगत है, तो हूँ खाए लागत है। अब हमका सबका निकाल के दे दिया है, तो भूखन बैठी है। 12 बजे तक का बनावा कहिए कि जब तक आई है ना, जब तक वह ना खाई, जब तक तोय ना खाई है, यही खातिन। हमका नीक नहीं लागत कि हम घर भर खाए ले तो अकेले भूखी बैठे रहत। एक तरफ हमार सास ससुर है कि हमका एकदम बिटिया के समान मानत, एक तरफ हमार मनसवा है कि बताओ जौन है कि हमरे फोन करे वही का जौन है चिढ़े लागत है। का जानी भगवान, हम जही के भरोसे हियाँ रही रहे ना, वो मनई नहीं इतना हमका ध्यान दिया, प्यार दुलार करत, हमार सास ससुर हमका बिटिया के तरह मानत है। हे पतोहिया, ला खाना निकाल, और हमहू पंचन के निकाल के दे दे, एक एक थरिया में खाई, और तोहू साथे में पंचन के बैठ के खा। अब बेटवा का ना ना, जय बजे आई, जय बजे अपन खाए पी के वो हुआ तो का कावा ना कहीं है, खा पिया जा सब जने। ठीक है, आप लोगन खातिर हम निकाली तो अपने टठिया में एक ठे निकाल ले, खावा जाए फिर। आओ, कहाँ बनवारी भैया, का हाल है कंपनी वाली के? अरे यार अशोक, तुमहू जौन कहा था, केहू के सामने कहबो न करेउ, कंपनी वाली के हाल बढ़िया है, वही के हाल से तो हमार जिंदा है समझो, घरे जाए तो समझो हमार मने नहीं करत है। वही का देख के हम इतना मेहनत कंपनी में इतना काम कर रहे हैं इस समय कि पूछो ना। सही है भैया, ओवर टाइम ड्यूटी कर लीन करो फिर तो। 11 बज गए, सलोनिया का पापा बहिना नहीं आवत, 11 होई गई। हेलो। अरे कहाँ रही गए, अब टाइम होई गए, 11 बज गए, चले आओ घर का। हम कह दी ना, हमारे पास बार बार फोन ना करा करो, पगलाई गई का? जय बजे मन होई, जय बजे हम अउबे। हमार जिंदगी है, हमार जिंदगी के पीछे तुम ना पड़ो, परेशान ना हो। जय बजे मन होई, जय बजे अउबे। किवाड़ा वाड़ा खोल के अपन, बाहर वाले अपन कुंडी उंडी खोल दियो। मैं जय बजे मन होई, जय बजे आके सोए जाबे, और तुम सोए जाओ, पगलाओ ना हमारे पीछे। ये काहे हमसे सलोनिया का पापा चिढ़त है ना? ये का जानी सलोनिया का पापा, बिटिया हमार सयान होई गे, बिटिया के आगे लड़ाई झगड़ा करे में नीक लागत है। अबहिन कही त अबहिन सास ससुर जाने, अबहिन हमार बिटियो जाने। हर रिश्ता निभावे के परत है, छिपावे के परत है। सास ससुर से छिपावे के परत है कि तुम्हार बेटवा रोजे आधी आधी रात का आवत है। अब का करी, अब बताई तो वो बेचारा ससुरो बीमार रहा, सासो, फिर उन्हन के बीपी हाई हो जाए। हमका इतना मानत मुहात ही, वही खातिर सोचित कि चलो जौन है अपने कुछ नहीं कहे के बेचारे, चलो मनसवा नहीं सुनत तो सास ससुर तो अपन मुहाते ही हैं, लेकिन कब तक ये चली आखिर? बता, हमारे फोन ही करे से तना बता इनका परेशानी है। मेहरियन के जिंदगी यही तना होत है। अब मेहरिया ना केहू से कही पावे ना कुछ। अब सासू अम्मा से कही बेचारे इससे वो परेशान हुए, यही खातिर हम कहू से कही तो नहीं। बिटिया हमार समझदार होई गई अब, लेकिन ये सलोनी का पापा समझ के कोशिश नहीं करत। ए बुढ़ाऊ, अरे उठ जा, सबेर होइगा। आज बड़ी बियार तक का सोवत रहि गए, ऐसे तो हमसे पहिले उठ जात, खेते पाते चले जात, निखर जात हो। हाँ, आज का जानी कसा का आँखी लाग गई। पहिले तो संझा कहीं हम मच्छर नोचत रहे, तो नहीं जब आँखी लागत रही, अब आँखी लाग गई तो उठी गए हन। सलोनी अबे उठी नहीं, नहीं अब तक आई जाती दादी दादी करत। दादी, हाँ उठ गई सलोनी बिटिया। अरे तुमका हम ध्यान नहीं करी तरहन कि हमार बच्ची अबे आज हमार नातिन। दादी, हम तो उठी गए ना है, फिर अपने सहेली के साथे चली गए ना वैसी बगिया में, यहाँ इमली तूरी के लाइन। अरे बच्ची, अंधेरन में चली गई इमली तूरे, ऐसे न जावा करा अंधेरे संधेरन में यहाँ तूरे, हाँ, दिन में जावा करा, ठीक है? स्कूल न जइहो का? दादी जाबे, मम्मी नाश्ता वास्ता कराई दिए, फिर जाब। हले सासू अम्मा, ससुर जी, सब जन लिया खात जा पकौड़ी तलन, लिया बिटिया सलोनी, तुमहू खा। अरे पतोहिया, बेटवा नेवता खा के लौटा कि नहीं लौटा? उठा नहीं का, सोए के देखान नहीं सबेरे से। सासू अम्मा, अबे तो नहीं लौटे हैं। उठा तो कह दिया कि हमहू पंचन से कबो मुलाकात कर लीन करे। अबहिन उठी तो भाग जाई काम पइहाँ, ड्यूटी पइहाँ, आई नहाए धोए के। महतारी बाप से कौनो मतलब ही नहीं जैसे। अरे पतोहिया हमार न रहे तो बेटवा हमार ध्यान न दिए। ठीक है ससुर जी, हम कह दिया, बस खा जाओ आप लोग, पकौड़ी खा जाओ। अच्छा, अबे चाह छानी के लाई थे, जय जय उठावे उन्होंने का चाह नाश्ता कराई दे थी। ला दादी, हम पंचे खावा जाए। ए सलोनी के पापा, सलोनी के पापा, अरे उठी जा, 9 बजी गा, ड्यूटी न जइहो का? नाश्ता वास्ता कर लिया, कुल्ला मंजन करके पकौड़ी बनान गरम गरम खाई लियो। गरम गरम पकौड़ी बनान कही तो खाई लियो चले। का रे, तो मन है ना अपनी आदत से बाज ना हरी है आज। छिने भर आन की तनिक लाओ आराम से चैन के नींद सोई लई, त ई सोब हराम करे है, हरामखोर कहूँ के। हमरे चाह नाश्ता के पीछे ना पर खाना पानी के, हमका सब मिल जात कंपनी में है। जा हमरे नजरन के सामने से। हे सलोनी के पापा, हमसे इबित काहे गुस्साए के बात करत हो? आय? हे सलोनी पापा, गुस्सात काहे, हमें साथे इबित काहे करत? हम तो देखो घर का पूरा ख्याल रखी, बिटिया का यहाँ इतना ध्यान दे, सास ससुर का यहाँ, अपने महतारी के जैसन मानी सेवा करी थे। तुम्हरे भरोसे हम बियाह करके ई घर में कदम रखेन। ये ना तने दिन होई गई, बिटिया हमार इतनी बड़ी होई गई। हमसे काहे चिढ़े चिढ़े खफा खफा रहत हो? ऐ, का आखिर ऐसा कौन गलती घर में कर दी ना तो हमसे चिढ़ा करत हो तुम? और कौनो बात हुए तो और कौनो बात बताई दियो कि तुम्हारा कहू के साथ। का कहू के साथ? आगे बोलो। आखिर काहे आधी रात कहिया रोज आवत हो तुम रोज? आखिर सास ससुर से बताई दई तो का कहे? रोज हम छिपाए लेत, रोज हम सोचित कि नाही बेचारे बीमार हैं, बीपी हाई why, कहूँ हार्ट अटैक आई जाए, कुछ होई जाए। ऐ तुमका इतना मानत मुहात है, तुम उनकी नजरन में यहाँ गिर गई हो। अगर हम बताई दी ना कि इनके रोज का रेन केन है, 1, 1, 2, 2 बज जात तुमका आवे में घर में। आखिर तुम कहाँ रहत इतनी रात का रोज? और तो हमसे पूछे यही सवाल कि हम कहाँ रही रात में यहाँ? हमार मर्जी चाहे जहाँ रही, हम कमाई थे तो हम चाहे जौन कर सकी, समझ गई? आज पूछ ले तो का बताए दे, जौनी कंपनी में हम काम करी थे, ड्यूटी करी थे, वही में हमारे साथी एक मैडम काम करत है, एक औरत, और वही का हम पसंद करी थे। हमार दुइ जनन का यहाँ रिलेशनशिप है, समझ गई मोटका? तो तुमका रहे कोई घर में शांति से रहा, अपनी बिटिया की जिम्मेदारी समझा, हमें महतारी बाप का सेवा करो। आय रे मोरी मैया रे मैया, तुम्हरी शर्म नहीं है सलोनी के पापा? अतनी बड़ी हमार सयानी बिटिया होई गे, तुमका दूसरे के साथे चक्कर चलाउन, शर्म नहीं आई? इमा शर्म लिहाज के कौन बात है? होइगा प्यार तो होइगा। बाकी तुमका कहू घर से निखारा तो नहीं ना, तुम रहो घर में अपन जौन है कि सबका सेवा पानी करो, अपन जिंदगी काटो, बाकी हमसे ज्यादा मतलब रखे के तुमका कोशिश नहीं। एक बात और बताई दई, जौन बात हम बताएन हमरे महतारी बाप के कान में न जाए के चाही, नहीं तो तुमका घर से निखारी बाहर कर दिया। अरे मोरी मैया, यही खातिर, यही खातिर हमार मनसवा तने दिन से 1, 1, 2, 2 बजे रात तक का आवत है। अब समझ में आवा हमका कुछ कुछ शक रही, मगर देखो सलोनी के पापा का ई के ई नहीं समझ में आवत कि हमार बिटिया इतनी बड़ी होई गई, धीरे धीरे सब कुछ समझे लागी। अगर ई सब सुनी तो का सोची? हे भगवान, हम का करी? हमार तो जिंदगी नरक है, नरक। हम अगर सास ससुर का यहाँ छोड़ी थे, तो सास ससुर के सेवा को करी? बेचारे सब दोनों जौन बीमारी के मारे दिन भर उनका सेवा पानी, दवाई पानी करे के परत, दिन भर खाना पीना का ध्यान दिए के परत, नहीं बड़ी होइ गई, कौनो छोटी के बच्ची नहीं, छोटी बच्ची नहीं ना। हमका जौन है कि झूठी बोली रही तुम रहो, तोरे पापा कुछ कहिन ना तुमसे? का कहिन पापा, डांटिन ना तुमका? अरे नाही बिटिया, पापा काहे डांटिहैं? हे मम्मी, हमसे ज्यादा ना झूठी ना बोलो। अतने दिन से का चली रहा, पापा 2-2 बजे रात का आवत, का हम सब समझित नहीं ना? हैं? पापा बहिन जौन जौन तुमसे कहिन ना, हम सब कमरा के बाहर खड़ी सुनित रहन। अरे ई का है कहत बिटिया, ई तो गलत बात है ना। अपने पापा मम्मी के भी तो बातें सुने के चाहिए। ए मम्मी, सुने के चाहिए, जब कुछ रिश्ता घर मा गड़बड़ाए जाए तो जरूर सुने के चाहिए। आज उ अपने मुँहे कबूल दीहिनी अपन असलियत, बाकी हम बहुत पहिले से जानित मम्मी। का कहे बिटिया? ए बहुत पहिले से का जानत है? यहाँ कि जौने कंपनी में पापा ड्यूटी करत है ना, वही कंपनी में कौनो मैडम है, उनके साथे पापा के चक्कर है। हमारी जत्ती सहेली हैं, सब जनती, क्लास में बात करती हैं। जौन सहेलिन के पापा हैं, सब घरन में बताइन, ई खातिर सबको हम पंचे जानित पहिले से। और हम यह देखित रहन कि तुम कब तक सबर करतू है। हम जानित रहन कि पापा से तुम बहुत दुखी, बहुत दुखी, परेशान हो, लेकिन बस यह देखा चाहित रहन कि कब तक तुम सबर करतू, कब तक कैसे छुपौतू है। दादी दादा से तुम आज तक का नहीं बताए, लेकिन हम बतौबे जाए आज। अरे हमार बिटिया, हमार बच्ची, इतनी बड़ी सयान होइ गई कि बताओ, इतनी बड़ी बात जानत भाई हमसे छुपाइस। ए बिटिया, तोसे हाथ जोड़ित है, अपने दादा दादी से सब कुछ न बताए, नहीं तोरी पापा ना दादा दादी के नजरन में गिर जइहैं। हम नहीं चाहित कि तोरी पापा अपने महतारी बाप के नजरन में गिर जाए। इसे हमका पंचन का और बेइज्जती महसूस होई, तोरी बाप आही, ठीक है? कि मम्मी, अब कुछ तो करे का परी कि पापा का लाइन पर सुधारे के परी, नहीं तो पापा तो बहुत बिगड़े जा रहे हैं। अब बताओ, हम इतनी बड़ी होइ गए, स्कूलन में हमें तरह बेतरह बातें हुई रही, क्लास में हमारी सहेली बोल रही, गाँवन में सबको इतना धीरे धीरे जानिन गवा, तो बेइज्जती न हुई अपने घर की। लेकिन अब हमका कुछ ना कुछ करे के परी। अब तुम टेंशन न लियो, हम देखबे का करित। लेकिन बिटिया का करिहै? हे मम्मी, जौनी बीत पापा करत है ना, वही बीत तुमहू के सबक सिखावे के चाही। जौनी बीत वी ध्यान नहीं देती, ना तुमका ध्यान दिए, ना अपने महतारी बाप का वी टाइम दिए, ना हमका टाइम दिए, ना हमारे स्कूले कबो पीटीएम में, पेरेंट्स मीटिंग में जाए, वही तना अब तुमका सब चीज का जिम्मेदारी छोड़े के पड़ी। अब जस जस हम कही तो वस वस करे, ठीक है ना? अरे हमार बिटिया कतनी सयान होइ गए, आज पता चली हमका। बेटवा रे, रोटी बनाई त खाए लिया, खाए के तब जा ड्यूटी पइहाँ। अरे अम्मा, तोय काहे रोटी बनाम जुटी आय? कहाँ गए मोटकी? अरे भैया, का जानी कहाँ का चली गए। रोज यही तना काफी दिन से करत है, सुबेरे न उठत है, अब का जानी का पहिनावा पहिर लिया था, चली जात भैया। अब घर का ध्यान न तुम दियो न वह दिए, अब तुम अपने मस्त रहत ड्यूटी में, यहाँ राती बिराती आवत हो, अब वह अपने मस्त रहत। हे पापा, आज हमरे स्कूल में यहाँ बोलाइन है, पीटीएम है, पेरेंट्स मीटिंग, तो जाए के पड़ी। तो अपनी महतारी से नहीं कहत बनत रहा तुमसे, कहाँ जात तुम्हार महतारी? हे पापा, मम्मी तो बहुत दिन से जौन है कि हमका ध्यान ही नहीं देती, न तो हमें पढ़ाई का ध्यान दिए, न तो हमें स्कूले जाए, न तो हमें ड्रेस साफ करे, तो सब दादी कुली करती, न तो हमारा टिफिन बनावे पैक करे स्कूल खातिर, वो तो सब कुल दादी करती। मम्मी पता नहीं कहाँ चली जाती हैं। ला बुढ़िया, खाना बनि गा हुआ तो हमका निखार दे, हम खाई। ई घर मा तब केहू का घर के फिकर है नहीं ना। पापा, चलिहो ना हमरे स्कूले? हाँ जा, तैयार हुआ, हम चलित स्कूले जाइत। का जौन है कि बप्पा ई भी काहे सुनावत, काहे घर का फिकर नहीं हमका? घर का फिकर है, हमहिन का सुनावत हो, फिकर नहीं ना, ऐसन अपने बिटिया के स्कूले जाए रहे ना। सरऊ तुमका फिकर हुआ है ना, तो आधी आधी 2-2 बजे रात तक का यहाँ घरे ना तिरावा करो। वही तना तुम्हार जौन है दुलहिनी, सबेरे न उठी लिया, का जानी कहाँ का निकल लिया था। आ जौन है कि तुम्हार बूढ़ी महतारी, वही का डॉक्टर मना करे हैं कि आँखिन में धुआं उआं ना लागे के चाहिए, तो बेचारी जौन है इतनी बूढ़ बुढ़ापा में यहाँ खाना बनाई रही, शर्म न तुम्हारी आवे न तुम्हारी दुलहिन की आवे। हाँ बच्चा, अब का करी, का कही वही का? जब हमार बेटवा तोहिन नहीं हमरे कहे सुने मइहाँ, तो पतोहिया का का कही? तोहिन जब 1-1, 2-2 बजे रात तक का आवत है, तब पतोहियो का जानी कहाँ 12-1 बजे तक का, कहाँ कैसे मिले जात है भैया। अब घरे वहाँ नहीं आवत है। संझा खाना हमहिन बनाई, सबका खवाई, बिटिया खवाई, सोए जाई, आ सबेरो खाना हमहिन बनाई था कई दिन से। ऐसे कैसे कहाँ के चली जात है, पता नहीं लगाए तुम पंचे? ये बेटवा, पता का लगाई, का लगाई पता? हैं? ई सब तुम्हार काम आई कि हमार पंचन के काम आई पता लगाउब? जो तोय हमरे पंचन के कहे सुने नहीं तो पतोहिया का का करी हम पता लगाउब, तो परारी आए। ना आवे दियो मोटकी का यहाँ, आज हम बताई, देखी तो नहीं कहाँ का जात है। बिटिया के स्कूल है, पहिले हम फिर बताई। हे पापा, चलो स्कूल, हम तैयार हैं। चल बिटिया चल, तोहका पता है तोर महतारी कहाँ का जात है? का जानी पापा, उ तो बैग वैग लइके, जौन है कि बढ़िया बढ़िया कपड़ा पहिन के, सैंडल वैंडल पहिन के, हैप्पी कटिंग बार वार कटाए के, अब का जानी कहाँ का जाती हैं। बहुत दिन से ऐसे हम मुलाकात नहीं करेन, रोज आई था 1-2 बजे तक का, तो हम दूसरे कमरा में यहाँ पहुड़ी के सोई जाइत, वह दूसरे कमरा में रहत है। और जौन है कि सुबेरे जौन है कि वो उठत निकल लियात है, कई दिन से हमका मुलाकात ही नहीं हुआ था। अब देखी तो हम। सासू अम्मा, खाना बनि गा हुआ तो हमहू का निखार दियो, खाए लेई। अबे हमका जाके शाम का यहाँ बहुत जरूरी पार्टी में यहाँ। ई कौन हाली बनाए रखे रे मोटकी? हैं? तोरे शरम नहीं आवत अपने ससुर के सामने ही बीत के जौन है कि फिराक और ड्रेस पहिने में यहाँ? इतनी जवान सयान तोरी बिटिया हुए वाली है, हैं? और सास है, मनसवा है, तोरे शरम लिहाज नहीं लागत है? हाँ, हमरे कौन शरम लिहाज है? जौन है कि जवान सवान बिटिया हुए तो का हुआ? तुमहू तो जिम्मेदारी, बाप हो तो तुम नहीं समझ रहे, तो हमसे का मतलब, हमहू का समझी? जब तुम पार्टी में बिजी रहत हो, 1-1, 2-2 बजे रात का आवत हो, तो हम काहे खातिर बिना मतलब का टेंशन लई? आखिर घर से तो तुम हमका निखार ही नहीं सकत हो। दुनिया के नजर में तो तुम्हारी पत्नी बनी के हम है ना, और बाकी हमसे तुमसे का मतलब, चाहे हम जहाँ का जाई, चाहे जह बित के कपड़ा पहिरी, वो तो हमार जिंदगी आए ना। यही बात तो आखिर तुमहू हमसे बोले रहे। अरे लेकिन हमार बात दूसर रे मोटकी, हैं? तोहका नहीं जान पारत, हमार महतारी बाप बूढ़े बुजुर्ग हैं, आ जौन है कि तबीयत खराब हमारी महतारी का है, चूल्हे में यहाँ बिचारी वा खाना बनाए रही धुआं धक्कड़ में यहाँ, हैं? तोरे शरम लिहाज सब बेच खाए का, हैं? तोहिसे यहाँ उम्मीद हम नहीं करेन है। अरे तो सलोनी के पापा, हमहिन कहाँ तुमसे ये उम्मीद करेन है कि तुम शादी के इतने दिन बाद ही तुम बदल जइहो, दूसर रिश्ता निभावे लगिहो, दूसरे मेहरिया के चक्कर में पड़ जइहो। हमार जवान सवान बिटिया है, जब तुमका नहीं जान परत, तुम अंधरियानी हो, तो हमहू अपन बॉयफ्रेंड बनाए लीन, टेंशन ना लियो। दुनिया के नजरन में तो हम तुम्हारे सामने पत्नी हन, लेकिन हमारा एक अलग दुनिया बस गए। जौनी तरह तुम्हारी कंपनी में है एक अलग मैडम बसी परी है। अरे, ये का कहा तरिया? तोरे शरम लिहाज नहीं, बिल्कुल बेचे खाए शरम लिहाज, हैं? बॉयफ्रेंड बनाए हैं, हैं? सयान बिटिया होई गए हैं, का सुनत होई तो का सोचत होई? अब बिटिया से हमका का मतलब, जब तुम कर सकत हो रासलीला तो का हम नहीं कर सकी थे? अब हमका कौनो टेंशन नहीं ना। आ ससुर जी सास जी गुस्सा के तुमका पच्चे कौनो जरूरत नहीं, ठीक है? खाना बनि गा हुआ तो ला हमका निखार दिया, हम को हाथ दिया। अरे मोटकी, अइबी तो ना कर, अपन परिवार आए, हैं? बिटिया हमार सयान होई रही, ई का सोचत होई तोरी बातन में यहाँ महतारी का, हैं? का असर परी? हमार परिवार बिखरा जात है। महतारी हमार खाना बनावे ई उम्र में यहाँ तो ई जौन फैशन करके पार्टी मनाए रही, ई बीत ना कर, तोरे हाथ जोड़ित है। अब हमका अपनी गलती का एहसास होई गवा, ई बीत ना कर, हमहू ना करबै ई बीत। हम अपनी गलती मानित वैसे, ई मैडम मैडम से जौन चक्कर रहा, हम आज के बाद कान पकड़ित कसम खाइत है, हम ना वैसे चक्कर चलौबै। आई गवा बेटवा समझ में तुमका? जब अपने ऊपर पड़ी तब रोयो, जब वही करम तुम्हार मेहरिया करे लागी तब रोआई आई, तब तुमका जान पड़ा कि हमार बिटिया सयान होई रही। जब तुम यह करम करत रहे हो, हैं, तब नहीं तुमका जान पड़ा कि हमार घर परिवार का कही, का सोची, बिटिया का सोची, परिवार बिखर रहा, तब नहीं ई सब तुमका जान पड़ा। हम तो कही ठीक है तो कर रही तोरी मेहरिया, काहे तोई का कर लाए? जब तोई करत तो कहू कहिया जब नहीं परेशानी, तोर मेहरिया का नहीं परेशानी, तो का करे, करे न दियो, एका जहाँ जाए को जाए दियो। अरे अम्मा, ये का कहा था, हैं? तो अपनी बहुरिया के ई बीत कही रही, उ नहीं जाने पारत हमार घर के इज्जत या घर का लक्ष्मी आए, और बाहर ई बीत कौनो बॉयफ्रेंड बनाई, अलग घूमी, आधी आधी रात तक का घर में आई, तो मनई गाँव गौतरी को गाँव मोहल्ला का कही? जब तो 2-2 बजे रात का आवत है, हैं? मैडम बाजी करी करके, लौंडिया बाजी करी करके, तो गाँव गौतरी का कही? जब तोहिका नहीं शरम लिहाज, तो वो काहे शरम लिहाज करे? हे पापा, ठीक है जो कहती मम्मी, जब तुम्हारे साथे जौन है कि एक मैडम रहती हैं, उनके साथे आप रहवा चाहत हो, तो हमारी मम्मी बढ़िया अपने मनपसंद का कौनो जौन है कि ढूंढ लीन हमरे लिए नया पापा। तुमका काहे के दिक्कत है? चुप रह सलोनिया, कैसे बुआलत बात करत है? अरे तो समझे लाग सब कुछ, समझदार ही बात करे के चाहिए। हे पापा, समझदार हन, समझे लागे नहीं खातिन तो कही थे। सरऊ, तुम्हारे शरम आवे के चाहिए। तुम्हार बिटिया इतनी समझदार होई रही, तुम्हार महतारी बाप बूढ़ी, तुम्हार मेहरिया महतारी बाप का सेवा करत करत, घर दुआर संभारत संभारत, हैं, कोही होनी जात है, और तुम लड़की बाजी कर रहे हो सरऊ, ऐसा बाजी कर रहे हो। हे बप्पा, हे बिटिया, हे अम्मा, ए मोटकी, सबके सामने हम माफी मांगित है। आज के बाद हम कान पकड़ित कौनो औरत के ऊपर नजर उठाए के देखेन तब। लेकिन हाथ जोड़ित है, अपनी पतवाह का समझाई लियो बप्पा अम्मा, समझाई लियो, नहीं तो हमार परिवार बिखर जाई, जिम्मेदारी या ना समझी तो। हम तो बाहरे बाहरे ड्यूटी करित है, लेकिन मेहरिया का जिम्मेदारी है कि घर का, परिवार का जिम्मेदारी रखे, घर का जिम्मेदारी रखे, लड़की का जिम्मेदारी रखे, ई सब मेहरिया का काम आए, हम कैसे कर पउबे? हम तो बाहर ड्यूटी डाटी करित है। अब आपे लोग के हाथ में है ना, आपे लोग समझाओ। अरे सलोनी का पापा, हमका गलत ना समझो, हम जौन ई भेषभूषा मा है ना, ई हमार असली भेषभूषा ना आई, तो सब नकल आए। हम बार बार टोपी ओपी लगाए हैं ना, ई हम बार बार नहीं कटाए ना, ई ड्रेस व्रेस ई साड़ी के ऊपर से हम पहिरे हैं ना बहिन, देखो अब बहिन हम देखाई था। अरे ई का रे, ई तो पहिले वाली पुरानी भेष में आई गए, ई बार बार नहीं कटाई रही, हम तो एकदम घबराए गए ना, डेराए गए ना। हे पापा, कुछ नहीं, मम्मी बार बार कटाए रही, तो हमहिन सब लाए के टोपी ओपी दी ना फिराक फिराक, खाली तुमका सबक सिखावे खातिर, तुमका जौन है अपनी गलती एहसास दिलावे खातिर, बस ही। हे मोटकी, तोइसे माफी मांगी त हमका माफ कर दी, हमका अपनी गलती का एहसास होई गवा। तो ठीक है बेटवा, तोइका अपनी गलती का एहसास होई गवा, तो उम्मीद करी दोबारा ऐसी गलती ना करिए। ई नाटक में हम सब शामिल रहेन, हमार नातिन हमसे सब कुछ बता चुकी रहे। बताओ, बप्पा अम्मा सब जने नाटक में शामिल रहे, हमका पता ही नहीं ना। लेकिन ठीक है करे, उतना बड़ा ड्रामा करके हमका सबक तो सिखायो कम से कम। हम नहीं चाहित कि हमार बूढ़े महतारी बाप, महतारी हमार इतनी उम्र में यहाँ चूल्हे में रोटी सेंके। ए मोटका, जाओ वापस से अपने रसोइया संभारल जाए, आ हमका माफ कर दियो। माफ तो तुमका हम ई जमाने में अब ना करबे, जौन तुम गलती करे हो, जौन जतना हमरे साथे सताए हो, बस अपनी बिटिया खातिर ई घर में हम रही, समझ लियो, तुम हमारी नजरन में गिर चुके हो। अगर हाँ तुमका माफी मांगे के तो दोबारा मौका एक मिल रहा, साबित करके दिखाओ कि दोबारा ऐसी गलती तुमसे ना होए, तब तुमका हम माफ करबे। हे मोटका, साबित करके दिखउबे, देख लिहो चाहे, साबित करके दिखउबे, एक अच्छा से अच्छा इंसान, अच्छा से अच्छा पापा, अच्छा से अच्छा पति, अच्छा से अच्छा बेटा बनी के दिखउबे, ठीक है? तो ठीक है, बस दूसरे मौका तुमका दीन जा रहा। अगर अब की तुम ई मौका में खरे ना उतरे, तो ई घर छोड़ के अपन बिटिया लई के हम चली जाब। करे अपने महतारी बाप का सेवा, संभारे अपन घर दुआर। सुन लिया बेटवा कान खोल के। हाँ बापा, हम सुन ली ना, लेकिन अब हम कहू कतू का तकलीफ ना दियाबे, हम सब सुन ली ना और समझ ली ना। ठीक है पापा, अब उठाओ और चलो एक अच्छे पापा की तरह हमारे स्कूले चलो। हाँ बिटिया, हम अच्छे पापा की तरह स्कूले चलबे। हम अपनी बिटिया के स्कूले जाबे, अपनी बिटिया का यहाँ गाड़ी से बैठा के घर का लउबे। हे बिटिया, आज से जतनी बार स्कूल के प्रिंसिपल मैम और टीचर बुलावा करें, हम तुम्हारे साथे जावा करबे, ठीक है? आज से तुम्हार मम्मी ना जइहें, तुम्हार पापा जइहें, मम्मी घर के काम करिहें, ठीक है? हाँ पापा, हम शुरू से चाहित रहन, स्कूल में सबके पापा आवत रहे, हमारी मम्मी जाती रहे, हमार पापा उते नहीं रहे कबो। आज हम बहुत खुश हैं। देखिए भैया बहनी हो, अक्सर यही तना घरन में होत है, अक्सर औरतें बेचारी कुछ नहीं कर पाती, अपने लड़कन बच्चन के प्यार दुलार में यहाँ घुटी घुटी वही घर में रहती ही, जीती ही, मनसवा उनके साथे ही बितकारत ही। लेकिन अपने लड़कन खातिन बेचारी औरतें परी रहती हैं कि हमार लड़का है, लड़कन के सहारे जिंदगी कट जात है। लेकिन ऐसा ना करे के चाहिए। एक औरत के रहते हुए दूसर औरत के बारे में सोचे बहुत गलत बात है। बाकी आप लोगन का भैया बहनी हो रे ये वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट में अपन अपन राय जरूर दियो। जितने हमें प्यारे प्यारे दर्शक बहनी भैया हो रे कमेंट कर, सबका बहुत बहुत दिल